चल हमारे अम्मा आके परछिला। जब जब लोढ़वा तेज चलला, धक धक जियरा मोर करला। जब रोवा जिन बिटिया। हे राम रे, चूड़ी चूड़िया निया पहिराए देस, कंचोदी तनी बड़ी बड़ी पहिराए देस, बतावा। ढकार ढकार करत बा, ही फुट फट जात है। ओए अम्मा। का रे? ई बतावा, छोटका जने के अइले कै दिन भया? कै दिन भल तो ई बतावा। अब 3 दिन, 4 दिन हो गल अइले ना। हाँ। अब कहिया ना तू उनका मेहरारू न लियाइबू? अरे भेज दा, जाके लिया आवा। जा देखे बा दौना बेटौना छोटका। देखले ना, भाई के बराते ना गल ना। माने एक्कै दइया ग रहा, दू दइया। अरे अब गाँव में पहुँच जइहे, पूछ के पहुँच जइहे। और जाके ना मंगा ले। अब उनके अइले 3 दिन, 4 दिन हो गए। बतावा कहिया तू मंगइबू? तोर इतना होश खियाल ना है? तोहर का दिमाग चरा चल जाला का? होश खियाल बा बहिनी दुलहिन, अइसन बात ना बाटइ है। हम सोचे कि कहब कहब बिसर जाइत हरे, हमार दिमाग काम नाई करत है। हाँ, तू बिसरी जइबू। कहाँ गई ना, बोलावा। बोलाओ। ए छोटका जने, यहाँ आवा। बोला, देख कहाँ बा। संजय। हाँ। भेजा। कहत रहे। हाँ। जा अपने भौजी के लिए चला आवा। भौजी के वह बराते में गए, रास्ता सही से मालूम ना है हमें। ए बेटा, पूछत पूछत चला जा, लाल जाना, लिया के चला आवा बेटा। 5 मिनट का रास्ता है बस नदी डकलाता। बाइक से, पैदल नहीं कहत है। बाइक से। कितना दूरी है ये हुआ? जा ना। ठीक बाटे। जा। जा, जल्दी से लेके चली आवा, ठीक है? और चला जा, खियाल से जाना। हाँ। नहाए वाले फट चला जा। अच्छा, ये बताओ, हाँ? भेज तो देलू, ओकरे बाबू फोनवा कइलू? फोनवा तो ना की। ना कइलू ना? अइला के रच के बतलाई ले। मोबाइल हम ना लेके आइल। जा घर में से ले आओ, घर में से। ठीक है, लेके आओ। चल लेके आओ। ठीक है। का करी रे, हमार दिमाग काम ना करत दुल्हनिया, अब तै बतावा कर हमें। अब जाने हमार उमर समय होइ गए, बुढ़ाई गया, अब जाने हमरे संगे संगे कितना जनी मर गई। अब तै भाई, अरे हो, हमार जोड़ दूसरे के लगावत है तब। ले अम्मा, देखा घंटी जाता। उठल फोन, उठल बोला हो। हेलो। हेलो। हाँ समधी साहब, प्रणाम। अरे भैया प्रणाम, और बतावा? अरे ठीक बाई समधी, हम, आप कैसे बाटा? बहुत बढ़िया है ये। शॉर्टकट बात बतिया। कहत रहे ना। हाँ। कि हमरे बेटौना आए गए हन परदेस से। अच्छा, अच्छा। और छोटके बेटउआ के पठावत है, विदा कइ दे दुलहिन के। बोल दा निकल गए हन। जाना, निकल गया बेटौना हमार। ऐसन है, कुछ इंतजाम पाती ना कइ पाए बाटी जानू। हे समधी साहब, जाना, हमरे खुदाई भरा जरा बा, अचला बिछल भा बा जाना, तू विदा कइ दो ऐसे। ये तो अच्छी बात, हमके बिहान ताना मेहना हमरे बिटिया के मारत जा। कुछ ना समधी साहब, के थक ताना मेहना। एक साड़ी पे कइ दा बस विदाई। तब का, एक साड़ी पहिरे के विदा कइ दो। अच्छा, और के बोलत है संग? हमरे दुलहिनिया हो बड़की। अच्छा, हमरे बिटी के जेठनिया? हाँ, हाँ, हाँ। त अब उनसे कह दियो, तुहू कहत है समधिन हाथ जोड़ के ताना मेहना जिन मारत जाओ, ठीक हम विदाई कइ देब। नाही समधी साहब, हमार पतोह इतनी सीता सती सावित्री बा न, कौनो बात न कहे। अरे जब हम सास होई के नाही कही तो ऊ काहे कहे? चला ठीक बा, भेजा, भेज दे, हाँ? हाँ। निकला हन? हाँ समधी साहब निकल गए। अच्छा, आवे दे, आवे। ठीक बा, आवे। रखा। ठीक। खाली कट दे। बतावा, अपने घर में खुद भरल बा, का होई? अब जाए दा, वो गरीब है बेचारा, का देई ले? एक साड़ी पहना के विदाई कर दे, उतना बहुत बस, बाटे। बस। चला ठीक है, वो अम्मा, हम जल्दी ला पूड़ी बखरी बना लिए ना, हाँ, ठीक है? बढ़िया बढ़िया बनाऊ रच के। अरे बढ़िया बनाई तो कौमा घी डाल दे, का देसी की निक हो जाए। सुन, तनी वो जोन हौदवा में खड़िया बा ना, हाँ। एक करेरन नाई दे रच के। अरे चीनी का बना देबे, का करिया करिया खिएबू? अच्छा, चल, चल, ठीक बाटे। चला, पतो हमरे आ जा, दुन जनी अपन काम धंधा करही, हमहूँ अपन बैठी रहब कतौ कोने अतरे, हैं? अपन गोड़ हाथ दबाई हन। हमरे बड़की खूब करवैया बाटे, छोटकी करवैया, देखी देखा करे, हैं? दुनू मिले अपन मिलजुल के काम धंधा करही अपन। हे भगवान, जब बिटिया होत ही तब अढ़ाई हाथ धरती धंस जात है। बतावा, हमरे न बेटवा बाटेन, और न त मलकिन हमरे बाटेन। हमार बिटिया मलवा बा, वह हमार ख्याल रखत है। और ओका अगर चली जाए राम, तो हमार ख्याल के रखे? एक तो हमार बीपी लो हाई होत रहत है, लेकिन बिटिया पराया धन होतिन। ए बिट्टी माला, ए माला। का बाऊ? का भइल बा? बिटिया, हाँ। बैठ जा। का बाऊ, का चिल्लाते? पानी चाही का? पानी ना आए बिटिया, हमार त हर मौका पे तू हर चीज लियाए के हाजिर कहे बिटिया। इहे एक कई बात खलत है कि आज तोहार देवर तोहे आना आवत, तोहार पति जवन बाटे न, यानी मेहमान आए हैं बिटिया। फोन करे समधिन, एकाएक तैयार कहत हैं, कह दे समधी के तैयार रहें। ओकरे बाद हमार जौन बाटे बेटवा जात नहीं, तोहार देवर आवता ने बिटिया। एक ही बात बा बिटिया, तू चली जाबू। इतना जल्दी का हा हमरे विदाई के? मना ना कर सकत रहला कि मत आवा, अभी हमार बिटिया न जाई? ई बतावा, हम चल जाई तो के रोटी पानी? हे बिटिया, तू जा, जहाँ रहा सुखे रहा, तोहार घर आए बिटिया, कई दिन तू हमार बाबू देखा, तोका छोड़ के जाए के हमार ना मन कहत बा, जाना, तोका के खियाई पियाई कैसे? एक ले मइयो ना आई बा। अरे पगली, तो तोका अपने घर जाए के बा ना, जा बिटिया, तैयार हो जा, मोर बिटिया। ठीक बा, जाए का तू तो जाबे करा। तनकी बाबू अपने सहेली से मिल ले, जनता है, जा हम ससुरे आइब, कब आइब, कब ना मिल ले। जा बिटिया, तनी जल्दी कहो बिटिया, कहाँ तक वहीं आवे वाला है लोग। ठीक, हम जाते अपने सहेली से मिल के आओ। जा, जा बिटिया, जल्दी आओ तनी। अब हमरे ऊपर जवन दुख मुसीबत पड़े, अगर बिटिया इतना मानत जानत बाबू, अगर तू चला, हम चली जाब, तोहार सेवा टहल के करे, उ कई दिन हमार देखे। अब देखा, बिट्टी के देवर अउते हुइहीं, कौनो बात ना, इन्हें जब हमरे किस्मत में यही रहा, तो यही जवन होए, हम अपन दुख मुसीबत सहब, का करब। सहेली का बहाना बना के तो चली आए, बाकी का बताई, अपने बॉयफ्रेंड बिना हम रह ही ना पाइब। वो तो हमार जान है, जल्दी से फोन करके बुला लें, पहले दिन मिल लें, नहीं तो चली तो कैसे मिल पाई। हेलो। हाँ, हेलो। तू कहाँ बाटा? बाटी हम, का भा? अरे ना जाना था, आज हमार विदाई हो जाए। कैसन रोवत हो तू? तोसे मिले के बा, जल्दी आवा। कौनी जगह बाटू तू, पहले का बतावा। हम ना पक्का घर है ना, पिछुआ में के टूटी मड़ैया। अच्छा हाँ, ई मड़ैया जहाँ मिला रहे एक दे पहले दाई। हाँ, वही बाटी। के के बा घरा? घरा बाऊ हैं, अब हमार देवरवा छोटका आवत है हमका लेवे। ठीक बा, ठीक, उहीं रुकी रहा, हम आवत है यहाँ तुरंत। जल्दी आवा, तुरंत आवा, नहीं तो अब हमें तैयार हो तो होए के बा। ठीक, ठीक, आवत है। बाकी देखते ना फोनवा लगत, पता नहीं कब ले आई हैं, दिमाग खराब हो गल। फिर फोन कर ले एक बेर और। हेलो, अरे जल्दी आवा, कब से लेट होत ना। दौड़ सारे, दौड़, दौड़। अरे भाई, कुकुर खदेरत रहा। अरे वो तो बंटी चाचा कुत्ता पाले हैं, ओकरे ओरिया से का करे चला आइला है, की हाल होता? बतावा चाहत रहा ना कि आवत कोलिए खमाई है, जहाँ से गैरा पी के आ रही। तू ऐसे ही हमेशा आवेला, अंडक बंडे जगह से। तब का, कहाँ जात हो पहले का बतावा? हम तोहरे बिना रह ना पाए। कैसे रोवत है? का रोवत है? भले हमार बियाह शादी हो गल, बाकी हम तोसे प्यार अभी भी उतना करीला, हमेशा करीला। बैठ, बैठ, बैठ। काहे के रोवत है ते, पहले का बताओ, काहे के रोवत है? चुप, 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 एकदम चुप, एकदम चुप, चुप। तो हमार कसम बा, कहा थे हमार कसम बा, हमार कसम बा। रो जिन, रो जिन, रो जिन, रो जिन। का बा, का बात हमें बताओ, का बात है? कहा थे ना? हाँ। बाबू हमार दिन धर देले हुआ, बे, ये हमार देवर हमका लिया के चला जाइए। आ तोके हम कैसे भुलाएब, इतना तोसे प्यार करीला। हाँ, ये बात हमेशा हमार ख्याल बहुत रखले हुआ। यो बात सही है, हम कैसे मिलब रे अब? मिले के बाद का तू, ए डढ़िया पे तोरे ना मर मिटी ला एकदम। हम ऐसे डढ़िए रखाए है, अच्छे अच्छे मर जाते हैं। कबो मत कटैया तू डढ़िया अपन, ठीक है? हम ना कटाए, हम जोगी बाबा बन जाब। तब काहे ते रोवत है? सवरिया डढ़िया जिन कटैहा बड़ी बढ़िया लागेला। ए रजऊ डढ़िया जिन कटैहा बड़ी बढ़िया लागे। चुप, चुप, चुप। अब हमें काहे के रोवावत है, गाना गाई गाई? ए, हम पहले में गावत रहली तोके ना, हमेशा रील ए गाना बनावत रहली तोके देख देख के। चल, अब चली, हाँ, हम सब चली, विदाई, विदाई, विदाई ना करे, विदाई जिन करवाओ। नहीं, हमरे बाऊ के इज्जत के बात है, हम जाबे करब, बाकी तोके ना भुलाए। फोन करू तू हमें, कौनो बात रहे, हम पहुँचब गाड़ी लेके, मकान छूक लेके पहुँचब तुरंत हम। हाँ, भले हमर मनसेधू, बाकी तू ही हमर पहला मनसेधू, पहला प्यारा। चुप, चुप, देख, रो जिन, रो जिन, कहा तईने, रो जिन। लगत है बाऊ बुलावत है। कौनो आवत है का? हाँ, बाऊ बुलावत है, लगत है आज ना मत। आवत है ना? अरे, कौनो बटबे न के। ए यार, घरा यही हो का? ए, सरवा टेंट पेंट लगा रहा, कुछ पता ही नहीं चलता। अरे हाँ, यहीं तो नागिन डांस करत रहे, लेकिन बियाहवा में एक लड़की बड़ी झकास आई रही, पता ना ओकर बियाह हुआ होई गयो, का होई गयो, उधर देखी क्या? एहराई कतौ रही तो, लेकिन घरा ओकर कौन है? अरे भाई, कौनो बोला, चिल्लात हन भाई, वहाँ नया समझ के मारे लगे हैं। कौन है रे? अरे भाई, हे भागा भाई, वहाँ कौनो नया समझ के मारे लगे हैं, थोड़ी काम बनाए चलते भौजी का आज हई हंडी रे बैठाओ, हमारा बियाह शादी। हाँ, रास्ता आती है, हाँ। चली जा, ब्रेको नहीं लागत है। हाँ। देखाता नहीं बाटे हरिया, आज भौजी कहीं हंडी रे बैठाऊ, मार एकदम मूड बनाए के। हे, ए, ए, ए। No, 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 no. का भैया, देखात ना तोहे का? देखात त बा, लेकिन लागत ना आवे। का ना लागत? ब्रेक। दे राजू, नहीं ते ऐसन करे, ओकर साइकिल और करे, बोकरी भी चाहिए नहीं एक। दे राजू, हम तोहे बोकरी खरीदे वाला लागत है। हाँ। हम मेहमान है। मेहमान आते हैं, बोकरिए के ऊपर चढ़ाए आवत है। एक तो गरीबी में हम वैसे बेचारे जियाए बाटी है, इन्हें खियाए पियाए के बेचत आई है, हमें बनवावे के बे। अरे तू बनवावा चाहे ऊपर पर, हमसे का मतलब? अरे खातून मरी जात हूँ, तबे दुबराना जात हूँ जानू। अच्छा दादा। ऐसा लगत है। का यार? एक बात बताऊ त। पूछे। ई बबऊ घर कहाँ बा? हाँ? बबऊ घर। बबऊ घर? हाँ। कहाँ से आवत है? बबऊ तो हम है। बबऊ तो है? तब? दा राजू, अपने मेहमान के ना चिन्हत है। अरे तू हमारे मेहमान है। मतलब कि हम तोहे मेहरारू देखात ही। अच्छा, बहिरे जाके। हाँ? कहा तही पा लागी। खुशी रहा। आई है ना, भौजी का आना है। हाँ? भौजी का आना ही आई है। एकर मतलब हमरे मलवा बिटियो के देवर है। हाँ, अरे हाँ, हाँ। मेहमान, बैठे, बैठे, बैठे। कहाँ बैठी? हाँ? आ वहीं बैठे, बैठे। अच्छा, अच्छा। हे बचई। हाँ। बड़ी गिरानी चलत जानत है भैया, हमरे बेटवा तो बाटे नाय। हाँ। उहे माला बिटिया हमार बा भैया, उहे सेवा टहल करत बाटे, हे ओकरी बोकरी जियाए, यही बेटवा जानत है, मड़ई चुअत है, जब पानी बरसत है तो हम बाहरे निकरि आए थे छाता ताता लेके, चार ओरी धार जोर चुअत बेटवा। तो एक बात बा बेटवा। ए माला, बिट्टी रे, जाना भैया, बड़ी गरीबी चल का बाबू? हे बिटिया, तोहार देवर आए है, जानू। अच्छा, है नहीं, बहुत जल्दी बड़ा हो गया। हाँ, बड़ा हो गया, वह बियाहे का आए है बेटा। हाँ, हाँ, बाबू। तब चीन्ह ना पाए। अच्छा, आवे भटका उटकत ना। हमहू एक मारी ना चीन्ह पाए आपको ना। हाँ। कोनो कुकुरी बिलारी ना, ना तोका काट ली ही रस्ते पे। नहीं, नहीं, काटिन नहीं। अरे, बच गए, बोकरी में खियावत रहे होते तो ओकर ऊपर चढ़ा के ब्रेक फेल हो गए। कहो भैया। हाँ। त ठीक बाटे, ए बिटिया, तैयार हो जा बिटिया। ठीक बा बाबू। हाँ, तैयार हो जा। जाए के मन ना करत बा बाबू, तोका छोड़ के। अरे पगली, तै के दिन हमें संभरबे। बाकी अब जाबे, काहे से देवरवा हमर जवान हो गइल बा। हाँ, भगवान करे बिटिया तो अपने घर सुखे रहा। ए भाई, पानी वानी मंगाई? नहीं, नहीं, पानी वानी रहाई तो कुछ, बस खाली जल्दी से तैयार कराई दे, हम जाई। चला ठीक बाटे भैया। लेकिन एक बात बा बेटवा। बोला। अपने माई से कह दे, भौजी से कह दे, अपने भैया से कह दिए हाँ। कि देखा, गरीबी में हम अपने बिटिया के पाले पोसे यही भैया, जौने गरीब जान के सताई ही, न ताना मेहना न मारे। बेटवा हमारे कुछ दे के बाद जिंदे जा, हमार बिटिया रोए बेटवा तो ना, ना, कौनो कष्ट नहीं। बिटिया के बहुत लाड प्यार पाले, भले गरीबी में बाटी हम। चाय ले आवे, खाना खाए ले बाबू, खाना खाए ले। आज मलवा गए, हम एकदम अकेल पड़ जा बेटवा। रोवा जिन भैया, वो आई गए हैं, 3-4 दिन हो गए नहीं आए। हाँ। माई तो ना आए कुछ चर्चा करत, भौजी हमें रोज कहे जा लिया आवा, लिया आवा, तब आज माई कह दे, एक मारी चला आए। सही है। रोवा जिन, अपने बाबू से मिल ला। ए चाची, तू रहलू अगले बगले के, हमरे दुखे सुखे आवत रहू चाची। हाँ बहनी, आवत रहे, तोहरे बहाने तो हम आवत रहे तोहरे घरे। बाबू। बिटिया पराया होत है। रोवा हे बहनी, रोवा जिन। हे बहनी, रहल होतू तो बलिया होइ गेलो, 10 दिन हम खा ले तब गइल होतू। ए चाची, हमरे देवर वक्त आए हैं, आए हैं, ना, ना तो जाए के पड़ी। जा, जा। निर्मला बिटिया, तू हमरे परोसे कहू, हमार दुख सुख थोड़ा हाथ बटाओ बिटिया। चला बटाए तो बिट्टी रहे बहाने आवत रहे, अब जानते हैं, अब बिट्टी ना आवे तो दूसर के कुछ मानी जानते हैं आजकल कुछ जमाना ना बिटिया, तोहार इच्छा का आऊ अकेल तुम बट बके बिटिया तुझे। बाबू, तोहार याद बहुत आए। बिट्टी के रोक लेला तो दिना बलिया खाए ले हो गेला, नहीं। तो हो गेला। मेहमान आए हैं, बिट्टी जा, बिटिया जा। चला तो, जिन रो बनी, जिन रो बनी, अखिया कजरा पोछा जाए, जिन रो बनिया। ऐसा बात बा कि हमरे इस भगवान का चाची, बैगवा भुलाए गए, पर्सवा भुलाए गए, मेकअपवा वही में बा, कैसे करब? आ, वो लिया खोए? हाँ, चाची, तनी ले ले, तो बड़ा ले ले। बा। नहीं, कहाँ बा? बड़ा ही बा। करम में हमरे भगवान ने आग लगा दे। आज बिटिया के 10 रुपया हाथे देख ना बाटे। ए बाबू, के का? का छेड़िए दे देता ना। नहीं बेटवा, बड़ी कर्जा चुप रह, हमार बाबू छेड़िए देख के तो जिया ना। तब का पैसा दे के बात कर। बड़ी कर्जा बा बेटवा, वजन बिटिया। बाबू। तोहे देख कुछ ना रे भगवान। बैठा बहन, बैठा दी का? ए भौजी, ए। बाबू तो बतिया रहा गाड़ी से, ये कैसे साइकिल से आलू मो? का करी बिटिया, हम जिन बिटिया, अब हम सुना, हम गरीबी में बाटी। अम्मा कुल धरा समनिया कजरा दरा। हाँ भाभी। हला कुल ले ला। हमरे ए चाची, हमर कजरवा रखल हुआ मिनी कि ना? हाँ, रखले है, कुल देख ला। अब जाना तू जाते जाते हमरे यार वास्ते कहा दे बा भौजी हो तो के। हाँ, बतिया सही है। गाड़ी दे के औकात ना रही बिटिया, हम गाड़ी देना आज कैसे कहे, गाड़ी काहे के ना लिया अरे, भाई? इनका रहन ना, फोने में गाड़ी लेके आए। जा बिटिया, जा। जल्दी कर। ए भौजी, पीछे कहाँ बैठे हो? एक दाम आगे आवा। आगे बैठे? हाँ। अब हम अरे भैया, आगे कहाँ बैठा हुआ बेटवा? यही। अरे बोरा है, ओकर सकसा हुआ। बैठा है पीछे में, बैठा। लेडीज साइकिल लेके आलू, आगे कैसे बैठे? डंडा उंडा है ये ना? बैठ जा बिटिया। बाबू। जा। चाची, तनी हमरे बाबू का ख्याल करू। हाँ बहनी, ख्याल करू। टाइम टाइम से दे दू। हाँ, दे देहू। अरे खाना पानी आके तनकी बनवाई दू, दे दू। तो ऐसे कहा ना बहनी, हम तो सब कुछ सुन लेली। भैया आराम से जा बिटिया, के हमरे गिरा पर आज हाँ, हाँ, ठीक। संभाल के जा, देखा। ए बिटिया दुपट्टा पकड़ ला, नहीं तो बच जाई। मोबाइल हमरे ना, फोन तो कहीं पबू बिटिया। हाँ। ये बिट्टी के फोन के तो माल बता। चाची पकाई देबा। हाँ, चला हम बतिवा दे। ठीक। जा। जा। जा, जा, जा बिटिया। चुप रह लो, चला, चला, गिरो, चला। का चुप रही, हमरे दुखे सुखे में के होए मार। चला, हम हई ना, तोहर साथ दे, चला। चला बिटिया, तोहर सहारा बा। अरे भौजी, तू उतरी हम ना जानत रहली ना, तो हमका ऐसे नीचे पैदल पैदल ले चल, मुड़े पे बैग रखवा के। अरे तू इतनी मोट होइ गई हो कि उतरी ना हो तो टायरवा फाट जाते, भाई पंचर ही भाई है। हाँ, यही से रास्ता पर हमसे ठेलवावत लेके आवत है। माई, ए माई। बा बेटवा। आओ। कहाँ बाटे बेटवा? ए, आएगी तोर पतोह। आए बेटवा, आवा, यहाँ आवा। ए दुल्हनिया। आवा, बाटिन लिया के जा। दुल्हनिया रे। आए, आउ बे। आए, हे दुल्हन, आगे आओ। चला, ले, बैठा। चल, दुल्हन। धरा ले क्या? आ दुल्हन, आ रहा है। चला, चला, आगे चला। पकड़ी। तब का? वजन लगत था। एक एक फरसा टूट रही है, पागल है यहाँ का? फरसा। गाड़ो से कुछ गा दुल्हनिया। हाँ, कुछ गावत ही, तू दोस्त तो गवाई नहीं। हमरा तो गावे ना आई तेरी। हाँ, चला ऊपर छा। उड़त बा चल हमार अम्मा आके परछला, उड़त बा चल हमार अम्मा आके परछला। जब जब लोढ़वा तेज चलला, धक धक जियरा मोर करला। जब जब लोढ़वा तेज चलला, धक धक जियरा मोर करेला। उड़त बा चल हमार अम्मा आके परछिला। उड़त बा चल हमार अम्मा आके परछिला। अरे मुसरो से परछा, खाली लोढ़वा से हाँ, हमें परछे रे, बढ़िया से परछे, तो कब बढ़िया से परछे रहे। जल्दी करा। रह जो। वजन है लोढ़वा 3 किलो का। का भेल, मुसरा गावा। हाँ? मुसरा वाला गावा। चला। उतरी आवा दुलहिन अब का लजालू, उतरी आवा दुलहिन अब का लजालू। तब तक कहत रहलू ससुर घरे जाब, तब तक कहत रहलू ससुर घरे जाब। उतरी आवा दुलहिन अब का लजालू, उतरी आवा दुलहिन अब का लजालू। ए, पकड़ा, हम जाते हैं। अरे राव बेटवा। जैसे जना तो तोहरा परछाई खड़ा है। हाँ, हमें परछबे नहीं करत गऊ। तो अपने माई से पूछा, अभी तान में रहो, तब परछाई के भैया। तरसे के का भुजावनो का अब्बाई पारे छे दे। ए, सुपवा देवे। का करबू सुपवा? ना परछाई से। अरे भुलाई गे अम्मा, तू ना भुलाइबू। हमके वजह से नहीं सुपवा से परछो, खाली लोढ़वा से मुसरा से परछे। ये देख दुल्हनिया, तब ना दिमाग काम करत रहा रे। अब तो ना हमरे गाँव याद कुछ गाँव। अरे का दुल्हनिया, अपने नैहरे सीखे होबे। चला। लक्ष्मी की मूरत, ममता की सूरत, लाखों में एक हमार भौजी, अंगना में आई बहार भौजी। बस अम्मा, हमरे इतने आवे। चल तो नहीं होला, फिल्मी दुनिया का ही नम्मा है। चल दुल्हनिया, अच्छे से रहो अपने घरे बस। हे अम्मा, गोड़वा लाग ले। आए दुल्हन, दूधो नहा पूतो फला दुल्हन। तहूँ कुछ आशीर्वाद दई दिए। अउता मन बिटवा होए, ओकर। हाँ, चल। ठीक बा। चल दुल्हन घरे में अब। घरे में? चल, एक लिया चल, हाँ? खीर पूरी हम लेके आवत है। हाँ, लिया चल, घर में के लिया चल हला। धर में कुल खाई दे हूँ। अरे लाइट बत्ती ना है, बैठा दे, तू का कर ले जा, तू के तो रहबाई है अंगनवा में। का करबू लाइट बत्ती वहाँ अंगनवा? हाँ, अम्मा, हमरे बहुत गर्मी होता, अंदर हम ना जाबे, जब लाइट खटिया, खटिया गिरावा बैठा दे और चदरवा उतार दे। उतार दे बहनी चदरा। दुल्हन चादर उतार के बैठ जा तू। आओ बैठ। नहीं रहे तो ठीक है। चादर ओढ़ के बैठबू। चला। आओ बैठो, चलो। जाए अम्मा खीर। हाँ, जा खीर पूरी। खीर पूरिया ना बना, खीर के दलिया ना मालूम फूलल ना रहा। चल लेके आओ, जौन लिया ठीक है, लिया, ठीक। या बेचारी खाए पिए ना आए बैठी है। बैठ बहनी हो रही। चदरवा उतार दियो। अरे राम रे। का जानी का करे लाग। दुल्हनिया। आवत है अम्मा। अरे जल्दी से लइ आ, बेचारी खाए पिए नाहीं बाटइ है। बाबू तोहर भली धाई उतार देखा, अब का बोली हौ? हमका ये बार कोई देखा ना हरू। के देखा आए? के बदे ते इसे ओढ़े है। तोहर बाबू वो बाटेन भले दुल्हन? हाँ। या? का हो अम्मा? तोहर बाबू वो बाटेन भले? हाँ, का भले बाटे बा, हम आगे हमर बाबू कैसे खइया ना आई, हमें खुदे चिंता लाग बा अम्मा। अबे जीते बाटेन? अरे हाँ अम्मा, बाकी तोके बहुत मिस करना, बहुत याद करना। के पूछत हऊ अम्मा, जीता बा? इनके बाप। दुल्हनिया के दे, अम्मा, दे दा पहले खिरिया मुँह जुठा ले, तो पुड़िया हम हला, पानी पी ले। कैसन पूड़ी ना है का? अरे ए बहिनी, हमरे यहाँ के रिवाज पूड़ी ना है, जानू। मालूम है, खीर दुल्हन खा लीन, बाद में पूड़ी खानी, मुँह जुठा ले। हाँ। हम तो सोचे तली हमन दिन पाँच ठे पूड़ी रहेला, खीर गुड़े के रहता है, वही ए बहिनी, देसे देसे के चाली है, जानू, हमरे यहाँ चाली ना है। यहाँ देखा, गुड़ ना मिलेला, यहाँ चीनी मिलेला, चीनी का खीर बनाला, ठीक है? ठीक। ठीक, खा ला। अम्मा, तू खा ले पहले। तू खाए ला, हम खाए लेब ना। तू नई नई दुल्हन बलहिन हऊ। हला पनियो पी लेवा करा रच के। बेचारी खाए ना रही सबेरे में। मन मन गइये देखावे लगत है। अरे, ई का होता रे? अब तो मन उल्टी होए लगल। तबीयत खराब हो गई, अनपच हो गल होई। दुल्हनिया, का भरे? पता नहीं कैसन जियरा बिगड़ा बिगड़ा। बिगड़ा बिगड़ा? कैसन भाव तोरे? अम्मा, बड़ी चक्कर आवत, बड़ी उल्टी निर्बल। खाए, जैसे मतलब जीव चटर मटर करता खाए बदे? हाँ, हमार ना बहुत मन करता, अम्मा हो। आमे का खटाई रख ले, दे दे तू तनी चाट ले। ये का कहत रे? इमली, इमली रख ले अम्मा। इमली? हाँ अम्मा, इमली तनकी दे तू ना, किराना वाली दुकान में मिलेला, 5 रुपए केतना मिलेला, दे दे। ये बहिनी, इमली कब खाए जात है? खट्टा मीठा कब खाला, सब जानत हो? तो पतो बा? अब पता नहीं काहे हमार मन का बा खाए का। कैसन बोलत रहे? ये अम्मा, तोरे इतना लइका लइकी भाला, तोरे ना शक होत कुछ? शक तो होत बहिनी, कैसे कही? ए अम्मा, हाँ? हमके ना दाल ओल तनको ना बनाइए, हमका बहुत गन्हात बा। हाँ। हमार ना मन तो का खाबू? हमें ना धनिया टमाटर खूब निक के चटनी पीस के दू। चटनी? चटकार के। अच्छा, ये दुल्हन हो? हाँ दीदी। हे अम्मा, अगर आमे का अचार ना हो ना तो हमके मरचा भरुआ खिया देती। ए अम्मा, पहले पूछा अगर कोनो खुशखबरी हो का? करे हे दुल्हनिया। का अम्मा? कोनो खुशखबरी त ना बा? हाँ अम्मा, खुशखबरी बा, बहुत बड़ी खुशखबरी बा। का, का दुल्हन? हमरे ना 4 महीना के लड़का बा। अरे मोरी माई। 4 महीना के लड़का बा? केकर बा बहिनी? नहीं का, कुछु ना बा। ई बताओ, हमार तो देवरवा के गइले साल भर हो गल परदेस, तो लड़कवा केकर बा? बहिनी, तोहरे लाज शरम लागत, का कहता हो? केकर लड़कवा बतावा? तोहर देवरवा ना रहत ना, इनकर बेटवा ना रहत रहे ना, फोनवा हमेशा चौबीसों घंटा फोनवा आवत रहला, वही से बा। फोनवा से बा? हाँ। ऐसे करा मन, एकर बाप के बुलावा, फोन करा एकर बाप। दे मोबाइल, ए, दे मोबाइल, तोर बाप। नहीं, मैं करे हे, देख। मोबाइल दे, फोन से लड़का होत है। आ उ दिनों रात चपकाए रहन, तेरा ना तो होए गला। एकर बाप के बुलावा, करा ओई लाते गोड़े लेके जा। लगाओ। हेलो। लगाओ, आज बताइए हेलो। इनका। हाँ अंकल, हम उनकर हो, माला का जेठान बोलत है। अरे तू सीमा बोलता हूँ का बिटिया? हाँ, हम माला के जेठान सीमा बोलत है, कहत रहली है दे ना। हमें दे। हाँ, हाँ बिटिया। हेलो। हाँ। आए हम तोहर समधिन। चुप, हट। अरे फोन से, ओ, फोन से अरे इंटरनेट हट, द्वारा चुप, चुप रहो। टावर से पकड़ ले लेना। ए सुना समधी। हाँ बोला। बहुत जल्दी ना खुरखुरिये पाँव चला आवा जाना। अच्छा, अच्छा, बिटिया हाँ। हमार लगत दिल जीत ले तोहर सबके। ए देखा, हाँ। तोहार जोड़ा दी महात्मा। चुप रहू। तोहार बिटिया ना रोशन के है जाना, बहुत जल्दी चला हम आवा। जानत रहे बिटिया हमार तरक्की करे जहाँ रहे, बहुत संस्कार बहुत बढ़िया बा। हाँ, बड़ा अवार्ड मिली। अवार्ड देवे बदे बोला, खूब संस्कार देहे है ना, आवा। आवत ही, आवत ही। अब तोहका अवार्ड मिले, बहुत जल्दी आवा। ए अम्मा, हमहू के दे दू अवार्ड, हम हाँ, हाँ, देब भाई, देब तो तोरे बाबू के सथवा। पहले आवत ही, समधिन, आवत ही। हाँ, हाँ, आवा, आवा। आवा, कंचो दाऊ, आवा तो बताई तो। हे अम्मा, देखा, हमका गरियावा कर, हमरे बाऊ की मत जानू, अब हम अइबे अरे, अरे, राम रे, बड़ी इज्जतदारी थरिया पीटत है, ये इनकर बाबू, बड़ी बाबू वाली है। पोता दे खेलावे के अब का चाहिए? हमने के ना चाहिए पोता, देश का पाप। देश का पाप हम अपने घरे थोड़ो बिढ़ाउब, आई हो देश का मढ़ लइके। हाँ, समधिन। हाँ, आई गए हैं। का, कैसे पाही पात के घरा ना बैठा, बैठा, यहीं बैठा, यहीं बैठा। ये घरवा का भाई, बैठा, बढ़िया भल घरे ना गनी, हमर समाज ना जल। अब है अपने नानी के लगा नहीं, वहाँ सरक गया, दू तल्ला के मकान तोहरे खुदई बाटे। अरे, तो हम यहाँ पाही पहिरे बगीचा में ले, दू तल्ला ना गइली ना, हम सोचे शाम के छोड़ा हमार सड़िया। हाँ, खेती गृहस्थी कुल एहरे रखावत, आज के पाही के बात और अरे, हे कंचनवा, पहले जने बदे है, तवन कर जाने। कैसे समधिन से बोलता तू? कैसे ना बोलब? तू नाना बने वाला है। हाँ? ये तो अच्छी बात बा। हाँ, अच्छी बात है। लाज ना लागत है, कौनो। ढोलक ले ले आल तो गौवा पर बजौना चलत है। अरे, पूछा पहले अपने बिटियवा से करता बाबा। कौन करतब कइके आई हैं? ए, नाना न बनब हम। अरे तो हमार देवरवा का ये साल भर के बम्बई का लड़ा, तोरे बिटिया के 4 महीना का कहाँ से है? ई जैसे ही बा, ऐसे ही एकर बिटिया बा। का रे मलवा? ई का कइले? बाऊ, फोन आवत रहला, टावर द्वारा हो गला। अरे माई हो, अच्छा, फोन से केहू के लड़का होत है? इतना उम्र चल गला, टावर द्वारा केहू के लड़की लड़का भइला? नाही, त गलत बात। पूछा, पूछा। बिटिया के पूछा। जियो वाला फ्री चलत है ना, यही से पकड़ के। ओइसे अच्छा, फ्री होई गई। जियो से होई सकत है का माना? ए, कंचरवा रे, हैं? जियो फ्री चलत है, फ्री होई गई। ऐसा करा ना, हम केहू का पाप दोष ना लादा, अपन बिटिया के लेके जा। हमरे घर के इनके जगह मलवा? हमके माफ कर दे बाबू। पहले सुन, माफ ना करब, हम गरीब भले है, लेकिन इज्जतदार बनत रहे, पुनः के इज्जतदार लगावत रहे, सब कहे भले गरीब बाटे, लेकिन एकर मान सम्मान इज्जत बाटे, ते का कहे रे? हाँ? हम जौने से प्यार करत रही, ओसे हमार बियाह ना कइला, जानता है, हमार बियाह के बिना पूछे। वही का बा। एका तो पहले कहना बता, हम केहू से प्यार करत बाटे, ओसे बियाह कर, तोरे मर्जी खिलाफ ना जाए, लेकिन का कहे तै? लेके जा हमरे घरे से। हम यहाँ ना रह देब। अपने घरे ले जा, चाहे मारे। कैसे मुँह दिखाब रे? हाँ? ऐसे बिटिया के काट के फेंक दा। ऐसे बिटिया का तू अरे मलवा, का सुनता ही अब? अरे बाबू, बहुत बड़ी गलती हो गई। कौनो बात ना बाबू, हमारा वही के भाग यहाँ से निकल। पकड़ हाथ ले जा। उठा जल्दी बुढ़ऊ, उठ लेके जा। सारा ड्रामा काल है तो तू उठा लेके जा। कपारे पे चढ़ौले ना, ले जाओ हरदी। अम्मा कम्मा, जा। ए देखा, मान ला लड़कवा, मान ला आज ना काल होबे करते, मान ला कि एकर रहा दे। ऐसा कर ना, तोहरे घर हमरे प्यार के निशानी एकर रहे दा। प्यार के निशानी और प्यार के घरे लाई जा, समझो? आज तोरे नाते में दुआरे जहाँ इतना मान सम्मान इज्जत मिलत रहे, भले गरीब रहे, लेकिन आज तोरे नाते ढकेला जाता है। बाबा ऐसा ना, ना, जा चाहे वो घरे रोवा चाहे गाए, अपने घरे ले जा, पिसुआ पिया या छवानी पिया। अच्छा, ये बताओ, कौने कहा रे, कौने कहा उस साथे तोर बियाह करब हम? जब पिछुआ अपने घरवा बा। अच्छा। वही से हम प्यार करेला। जौन पिछोरवा घरवा, जौन मोहित नाम का लड़कवा ह। मोहितवा के? हाँ, उनसे बहुत प्यार करेला, बहुत प्यार ना करेला। चल ठीक बाटे, चल ठीक, जा, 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 धरती जिन गढ़ुआ, चल मोहितवा के साथे तोर हम पे उठा करब, अपन पाप दोख ले। अपन मंगलसूत्र ला जा। दूसर बाप रहता, काट के पुआर देता बोरा में भर के। अबे तू हमार गुस्सा काहे, मैंने काट के ना दियो, फेंक तब जा। अरे जवन मर्जी, अपने घरे ले जा। फेंक तब जा। अपने घरे, चाहे जवन करे। देख लो। बड़ा इज्जतदार बा है। इज्जतदार और बड़ा इज्जत देखो, ये इज्जतदारी थरिया पीटत रहन, हमार बिटिया बड़ी भलमनाई बाटई है, हाँ? औ तमन अपन रंग रूप देखा दे। अरे तब का? चला अपने देवर के दूसरे बियाह करब, चला अरे हटा। करबै करब का, हमार बेटवा ऐसे कुमारे रहे।